अरे तुम में से राम छबीले कौन है भाई? हाँ, कौन है राम छबीले? माई बाप हमही होई राम छबीले, हम बर्बाद होइ गए, लुट गए हम, केथुम न भयन हमार, बंटाधार होइ गए माई बाप। हम बाल ब्रह्मचारी रहन, हमरे साथे अत्याचार भय, जुलुम भय बहुत बड़ा है होली के चक्कर मा। हमें बचाइ लियो, हमार रक्षा करो, नाहीं अब हम माहुर खाए के मर जाब। ये छबिलाल के मेहरारू हमरे साथे बहुत गलत काम कर दीन है। अरे तो अब साहब सुबह आए हैं, इनके सामने बतइबो कि भेड़हा यस चिल्लाबो भें भें? का होइ गा? बोलो, खुल के बताओ मामला का है, पहले जानकारी में आवे तब तो साहब सुबह कुछ काम करिहैं, कानूनी कार्रवाई करिहैं। बोलो हो छबीले। का बोली हम? हम लौटा रहन होली खेल के, इनकर मेहरारू हमें पकड़ लीन। हमें कहूँ नाहीं छोड़िन, हम बर्बाद होइ गएन। अब हम जाइत है, सब आपन छोड़ छाड़ के दुनिया देश जाइत है। हम कहूँ बूड़ भरा के मर जाब, हम अब जिंदा नाहीं रहब। हमें न्याय चाहिए, हमें न्याय चाहिए। नाही भइया, राम छबीले, यह में बात नाही करे के चाही भइया। मनई चोला पाए हो, मरे गिरे के बात कही बे, बहुत बहुत बड़ा पाप है भइया ई कुल। यस है जैसे दुओ जने सगे भाई हुओ, यक्कह नियर तोहरे दुओ जने के सकलियो सूरत बाय, भगवान का कृपा है तोहरे ऊपर भइया। ई कुल बात ना करो, बिल्कुल नाजायज है ई सब बात कही। समझो ना समझो, अब कुछ ना कुछ तोहार निपटारा हमें लोग कीन जात है। चिंता ना करो, पहले तो रोए बंद कर दो तू एकदम से। क्यों रे छबिलाल, अपनी औरत को नहीं संभाल पाते हो तुम, हाँ? बेवकूफ आदमी। बताओ, उसका बेचारे का बाल ब्रह्मचारी आदमी, उसके साथ इतना बड़ा कांड करवा दिया तुम घर में बैठ के। क्या नौटंकी है रे? चलो साले थाने में, अभी बताते हैं तुमको हम। नहीं, नहीं साहब, यन्हा न लइके जाओ, जवन भय तवन गफलत में भय साहब। करिया करिया रंग लगाए रहे दुनो जने, एकदम करिया जवन है दुनो जने कइ दे रहा, हमरे पहचाने में गलती होइ गए है। जैसे ना जैसे आए, दुनो जने बोली बानी एक्कै नियर है, कपड़ा लत्ता आज एक्कै नियर पहिरे रहे, अब करिया करिया रहे, हम तनिका रत्ती भर नाई भाँपि पायन, यह हुए कि वह हुए। यही कुल चक्कर में मामला भय है, थाने पुलिस में ना ले जाओ साहब, सुलह समझौता करा दियो कौनो मेर के। अरे तो अब एकर का मतलब है कि रंग लगाए रहे तो कुछ हुआ कर डरबो केहू साथे? बताओ, छबीले इतना बढ़िया मनई है, आय? इतना नीक मनई तो पूरे संसार में कहूँ ना मिली। अब उनके साथे इतना भयंकर दुर्घटना होइ गई। खैर, यस है छबीले, सुनो बात सुनो, रो गाओ ना भइया। अब जौन हुए रहा तौन होइ गए, समझो? अब दुनो जने आपसदारी में समझ बूझ लियो। हम तो यह कहब, थाना पुलिस कोर्ट कचहरी के मामला बहुत खराब होत है। गलतियाँ सही, लेकिन कुछ तो तू सकून तुहें मिलबै किहिस होई, जैसे होली के दिन रहा। अब भूल जावा का भइया। ए भले काका, बिना मतलब के बात नहीं किया, ठीक है? साहब सुबह के सामने हमार खून एकदम छनक रहा है, इतना पित्त कोप लगा हुआ है हमको कि बोलने का एकदम हिम्मत नहीं हो रहा है। अब बस बोलब तब मुँहा से हमरे आग निकरी, अब भस्म होइ जाई है ये छबीले, छबीले, बड़के छबीले बना। का जरूरत रही है नहीं हमसे पहले घरे आवे का? हैं? बस पूछो हमसे, जब रंगा खेलत रहन सब बिचवा में छोड़ के काहे घरे आए? इनसे पहले का जवाब लियो। ए छबिलाल, उल्टबासी बतकही न कियो, घरा तोहार अकियल के नाई हुए, हमार आधा हिस्सा है उसमें। हम हर चीज में आधे के मालिक हन, खेत बारी, घर दुआर, भैंस, गोरू, ट्रैक्टर, सब में हमार आधा हिस्सा है। हमार जब मन कही तब घरे आइब, जब मन कही तब बहिरे रहब। साहेब देख लो, उल्टबासी बतकही, हम मरब आज जाए के फांसी लगाए के और लिख के जाब कि छबिलाल हमरे साथे बहुत गलत काम करवाइन है। चुप रहते यार राम छबीले, जैसे मौका मिल गया, जब कुल चीजिया में आधे के हिस्सेदार तू हव, तब मेहररुआ महिया आपन बटैया जान के, जैसे अब होई गए तवन होई गए भइया, बवाल के हो बिना मतलब के, गाँव गड़हा के है डारत हो दुनो जने मिल के। जब सकल सूरत यक्कै मियर दुनो जने के है, नौवो में बहुत ढेर अंतर नाई है, तू छबीले व छबिलाल, तब जैसे होई गए तवन होई गए, संतुअख मारो भइया। चिरौंजी लाल, होए कुछ नाई गए, या ससुर जान बूझ के सब कुछ कीन है। अब हियाँ भगल फैलाए हैं कि हम कौनो एक्शन नहीं लूँ इनके ऊपर, लेकिन ये बर्दाश्त के बाहर है, बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। इनका बियाह नाई भय, तब ये बिल्कुल बंटाधार कीन है, ठीक है, जान लियो एका तू। अबहीं महीन बात जान नाई पाए हो, तो साहेब सुबह चाहे जे हो। हाँ, यहूँ कौनो शंका नाई है, जैसे होइ सकत है यह बतिया। अब जैसा है कि जवन हुए के रहा छबिलाल, तवन होइ चुका है। अब यका बात खैंचे कौनो फायदा ना, दुनो जने भाई भाई हुओ, आपन मनई यस जाओ सकून से, साल साल भर त्योहार रहा, रंग लगाए रहो, नाई जान पहचान पाइन होई, आपन होई गए तवन होई गए, समझो? ऐसा है कि ये सब मामला डाउटफुल लग रहा है हमको, दोनों तरफ से गलती दिखाई दे रही है। यह लिए यमहन यह एक रास्ता बचता है कि अपना शांतिपूर्वक संतोष करो दोनों लोग, ठीक है? संतोष से बड़ा सुख कौनो चीज में नहीं है। नहीं, हम तो मामला लिख लेंगे और मामला लिख के कार्रवाई कर देंगे, जेल में रहना पड़ेगा तीनों लोगों को, समझो? यह लिए कहना यही है कुल मिला के कि अब जो होना था हो गया, आगे से कुछ निशानी बना लो। दुनो जने मा फरक डारे, जौन ऐसी निशानी कुछ बनाए लियो, और जैसे कि यह मेर के दोबारा ना होए, समझो ना समझो? और अपन प्रेम से रहो, जाओ। तू यहीं से जाओ साहब, अब्बे उठाए टेंगारी इनके माथे पे मारी थे, वो निशान उम्र भर रही, ठीक है? वो निशान नाई जाई, अब्बे इनके हम खोपड़ी फोड़ डारी थे ससुर के। यह हम जानी थे, कुल जानता हूँ, सारी जानकारी हमको है कि इन्होंने कैसे क्या किया है। ए छबिलाल, अगर हाथ उठा दिया उसके ऊपर तो तुम्हारे ऊपर इतना डंडा पड़ेगा ना कि जिंदगी भर उठ के बैठ नहीं पाओगे। बदतमीज कहीं का, सुअर। समझा रहे हैं, समझाने कौनो असर नहीं हो रहा है। चुप! कौनो भी तरीके का दंगा फसाद हरगिज बर्दाश्त नहीं किया जाएगा। चुपचाप जाओ, प्रेम से रहो दोनों लोग।